हाँ। अरे यार, परेशान वैसे नहीं, परेशान न रहा फालतू, हाँ। एक तो आदमियो ना आवत है, पता ना था हमारे यहाँ सब धंधा पानी होते ना, ना देखा था, बैठा ही हूँ इसने। अरे केहू ना आवत है यार, केहू होई भेजे दो चार दिन इतना लिया ही था, बोनी तो ये। यार, बड़ी कचर, पता न कहाँ चला गया। इतना देर से आवा था ससुर आप। अरे यार, हाँ, चला गए। बताओ, तू कुछ खियाओ पियाओ थे कि ना यार? पैसा यार, तो सब लगे बा कि ना? पैसा नहीं है। जानता, हमारे लगे पैसा ना, लेकिन हमारे दोस्त बा जानता। हाँ। बोले बा रेस्टोरेंट। हाँ। बचपन दोस्त से चलते नहीं लगे खावा जाए। बचपन का दोस्त है? हाँ, हाँ। चला फिर आज खाना खावा जाए। चला भाई, खाना खा लीजिए, दोनों देखा जाए। हाँ, दबाई खावा जाए। एकदम अच्छा किराया दोस्त है यार। चला, चला, चला। ये आओ। हाँ भाई, आओ यार। आवा, चला, चला, गाँव में ली चला। भाई। यार, भुखिया बहुत तेज लाग। भूख हमरो लाग बा, खाए में बच्चों को दान करे, हचक के खाया जानता। चला, अरे चला। राजू, ऐसो चीन्हत है, हमका चीन्हत का है। दोस्त है? अरे एकदम राजू, चला बचपन दोस्त है। और कुलदीप भाई, हाल चाल बा? चीन्हत है कि ना? का भाई? पहचान था कि ना? ना है यार। अरे राजू, हम साथे पढ़त रहे यार। कौने स्कूल में भैया? अरे वहीं। कहाँ भाई? कॉलेजवा में। भुलाई इतना जल्दी? याद ना है यार, पता ना अरे किसने यार, पढ़ा है। तू हमारे साथ में पढ़त रहे। याद पर टंकी में जो अपन सब नहात रहे। अच्छा, अच्छा, हाँ, वो वाले। अच्छा, चड्डिये पे नहात रहे। हाँ, हाँ, वही जगह गर्रा, गर्रा मारत रहे। मारत रहे। अच्छा, तो चड्डिये पे नहात रहे हमने। एक बार ना चड्डियो नहीं रहा। पूरा एक नहात रहे हमने। अरे राजू। देखा, ए, भुलाई गेलो। अरे पहले छोट के रहा, अब मोट भई बा। अरे साला छोट अरे, अब मोटाई के। अरे पूरा देखा था। जान ला। जैसे घूमत आ तू, सही है। अरे यार, लाग रहा भूख। अब हमके दोस्ते क्या रेस्टोरेंट चली, कुछ खाए पी ले यार, कुछ खौबे पीउबे नहीं। अरे यार, अपने है यार, खाते ना, चाहे जौन चीज खा चला हो, अपने है। खावा जाए यार। हाँ, हाँ। हो राजू, सुबेर भाई साले मुँह उठाई चला है, पता ना पैसे कौड़ी ली ना, कि फालतू यार बैठी है। अरे भाई, फ्री में खाई है ना, बर्तनो दुइ दिन के धरे, पीछो भाई मजवावत है, ये कर रहा है। अरे राजू यार, देखता कुलदीप भाई यार, फूल वूल रखे हैं, बड़ा सजाया जाए यहाँ। अरे यार, लेकिन तो सर वो महकता ही नहीं है। पगला इतना हुआ, कागजे के कपड़ा है यार। डुप्लीकेट आटे। देख, चूतिया का। डुप्लीकेट है। अरे हम सोचे यार सही वाला फूल रखे हैं, तबे सूंघे लागे। ये एकदम पगला हुआ। अच्छा, ये का है? अरे चटनी उटनी है। कौन चटनी यहाँ होई? अरे भाई, आए खाइए, मिलाए देखिए। लेकर पिए, हाँ, लेकर। एक पी ली? पी ले। पिए के बाद तो का हुए? अरे पिए ना, पागल है का? हाँ? अरे पहली बार लिया है, तो सब कहीं तय ना लिया है, क्या तू? जे, ई खातिर कहा था तोसे कहिए कि इतना खिया है जा, तू कहबे ना किया कब? हाँ, तो आज खवा देती, बात सिंपल है, क्या बात है? कब ये वो बतावा? जौन मन का तौन मंगा यार। का मंगौबा? जौन मर्जी राजू, कुलदीप भाई होटल ले जाने ला, पैसे के 1 रुपये की दिक्कत ना हुआ, कौन पैसे दे एक बार? यार, जब हमरे से स्कूलों में से निकले कुलदीप भाई ज्यादा पढ़ लेन का? अरे कुछ ना पढ़ी सार, पता न कहाँ से एक खोल ली। तो हम सब कैसे पढ़ के टहरत है। तो कैसे कुल अंग्रेजी में लिखे हैं? अरे लिखवाए हुए क्यों, उसका खुद लिखे? तब यार, पढ़ कैसे हमरे से पावत पढ़, पढ़ लेता? अरे पढ़ लेगा यार, थोड़ा मिला मिला पढ़ा ना। हैं, पढ़ ली? और क्या? MASALA, का होई गया? अरे मिलाए मिलाए पढ़त रहा तू। का है होई? मसाला। और TEA लिखा बा। टी, टी, चाय। मसाला वाली चाय। अरे गरम मसाला मिला के देंगे। नहीं राजू, पागल उतना हुआ तू यार। अरे राजू, मसाला चाय लिखे हैं। अरे मसाला चाय मतलब ओमे अदरक लहसुन डाल बढ़िया हम कहीं, यार। हम कहीं राजेश मसाला मिला देंगे चाय। सब्जी थोड़ा बनावत है। बेइज्जती करा देबे यार तू यहाँ। अच्छा, LEMON लिखा बा। अरे नींबू जाना तो नींबू, लेमन हाँ। माने नींबू, नींबू वाली चाय। अरे नींबू मिला देंगे। अरे खरा करिए चाहिए ना पीते हुए। करिए, लेकिन वो नींबू ना मिलाएगा, तो काली मिर्च अरे मिलाएगा। भैया घरे कहाँ नींबू ऊबू मिल पाए? अच्छा। तू यार, ये हरीश मंगाओ बताई। खाए वाला खाए वाला मंगावा। मंगावा। खाए वाला, पढ़ी न पावत, ला तू मंगावता ना, ला तू ही पढ़ के मंगावा। का खाए के मन बा? पहिले बताओ, काव खाबे हमें में से? दाल भात। ये दाल भात खाए यार तू? जौन जौन, तब हम तू राज। तू बताओ का कुछ बतउबे का भाई, हम तो सब्जी खवाएंगे रे, सब्जी पूड़ी। मारे बेइज्जती करा देबे, जैसे लागो पहली बार आवत हा। अरे कुछ बताओ का खाए लायक बा, उहे मंगाओ, हम सब खाए लेब का। तू जौन खिया देबा आज वही खाए ले, मंगा ले, चाहे जौन मंगा ले, टंगरी उंगरी कुल मंगा ले आज। नूडल खाबे, नूडल? नूडल का होता है? ई का हुआ? चाउमीन। चाउमीन मंगा ले यार, चाउमीन। हमें देखा कैसे खाई थे, लाई आवा तो पहले। मंगा ले यार। चाउमीन मंगा ले दो प्लेट। तू ना खाबा का? अरे राजू, दुइ प्लेट आवा बे, एक प्लेट हम खा, एक प्लेट में से आधा तू, आधा तू। यार, अरे, जानता, दुइ प्लेट मंगावा, एक प्लेट हम खाबे, एक प्लेट ए, बाकी जौन बचे प्लेट काट ले तू। हाँ, भाई, सही है। प्लेट काट लिया सब। हाँ। ये हमका चूतिया समझे, जौन हाथ मारा अरे, ना। के दोस्त के यार? हाँ, दोस्त, अबे देखे तो उसे, अबे पैसा लेइए जात की देवे अबे ऐसे। पैसा ऐसा कुछ ना ले राजू, चला देखी थी, देखी ता बड़का दोस्त। चला मंगावा फिर चाउमीन। चला ठीक है, मंगा, जल्दी जल्दी मंगा, बहुत जोर लगा। और अनिल भाई, चाउमीन मंगवा ले, सही ना? हाँ, मंगवा ले। ए भाई, ये दो प्लेट चाउमीन ले। चाउमीन खिया के ना मुररिया, चाउमीन खिया के ना, हाँ, चाउमीन खिया के ना बिहारिया, चाउमीन खिया के ना, कि माजा, कि माजा मारेला हमारा सुता के बिहारिया, चाउमीन खिया के ना, कि माजा मारेला हमारा। चला। चला। का खाई जा, रुका, चटनिया पहले बताओ, कैसे खाई जा, जौन कहत रहा। अरे, चटनिया हम अपने हिसाब से डाल ले, जौन। डाल दो, जितना खाए। कौन चटनी आई? अरे, जौन मीठ मीठ लागे। मीठ मीठ कौन लागे? ई वाली। हम तो मीठ मीठ खाई। ई मीठ मीठ लागे। मीठ मीठ लागे? मीठ लागे, हाँ। इधर खाई? ये मिला दी? ये तो बरबा बहुत हो। बस करो, ज्यादा ना डालो ना, गड़बड़ा है। अब खाई लेगा? और का? शुरू करी? हाँ, एकदम। शुरू करते ही। पागल है। आओ, राजू। बेइज्जती करावत है बाटे हियाँ। चम्मच से कहीं खाई जाता है। आओ, इनका सब लिया आवे लायक। हम बेइज्जती करा देंगे यार यहाँ। हम तो दाल भात खाए हैं हमेशा, जो अरे बाटे। यार, चाउमीन वाउमीन का चाउमीन वाउमीन तू खाना है? सुता के मुररिया, चाउमीन खिया के ना, चाउमीन खिया के ना, बिहारिया, चाउमीन खिया के ना, हाँ, चाउमीन खिया के ना, मुररिया, चाउमीन खिया के ना, कि माजा, कि माजा मारेला हमारा सुता के बिहारिया, चाउमीन खिया के ना, कि माजा मारेला हमारा सुता के मुररिया, चाउमीन खिया के ना। हम बताओ, हम बताओ जी, राजू, तू दाल भात खाया, ये सब नहीं तो नहीं, देखा मैं मटर पड़ा, हम जानते, रुक, मटर पहले गिने दा, तीन जने आई, रुका, मटर गिने दा। एक, दो, दो, एक एक मटर ना ले आ। रुका, बता दे, एक मटर। चूतिया है ना यार ये। अबे ज्यादा खा ले, हम जानते ही। जबर है तो क्या मतलब ही नहीं ने? दो हमार, दो तहार, यस ना करे यार। कैसी यस ना है? अब देखो, इतना खा लेते ही, थोड़े से हम खा लेता। अरे ललुदे राजू, अरे यार, बहुत यार, पहली बार आए ना। हम बताओ, यस ना है। खा ले देबा? रुक, हम बांट, हम बांट देबा? हम बांट। हम बांट देखा पहले, कै मटर हुआ? कै मटर हुआ? ई बा कम से कम देखा, आठ ठे। दुई मटर तहार। ठीक, खाए ना बड़े। दुई मटर हमार। ठीक? दुई मटर हमार। रुका रहा, तो आपन खा लेना। कहाँ खाए? चार ठो खाए यार, रुका रहा। नजर लगा दे, तो हक मारबा। ठीक? जाने रे यार। ता चार मटर हो गया, हमार दुइये बच्चा बा। एमे से एक मटर हमका दे। ले, एक कर दे। लेकिन चला, तीन मटर ता, तीन मटर हमार। अबे बस पागल बना तू लोग, पाँच ही बार में। खा दे यार, तू चूतिया है यार। तो तू के बाटे हैं, बाटे हैं। हाँ। जो तोरे से खाए, हटा, छोड़ा। जा, देखा, पूरा चाट के रख दे। जा, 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 जा। बता देते हैं, अब एक को देब ना। जा, खा जा। हाँ। जो हमें ना किया ना, नजर लगा दे, पैसों मांगे, रुका रहा, बस कहते पैसों मांगे। पैसों नहीं। हाँ, दोस्त है मालिक हुआ। चला, अब की कहते पैसों मांगे, तो खाना दे। से बता दे, पैसों नहीं इसलिए। चला, जा दे, दो, जा। रोक लगे पैसे। है ना? इतना खा ले, पैसे इतना ले। खा ले। इतना ले ले। हम लालची आए ना, ढेर बता देते हैं। और कुछ मंगाई जाए? काव खाबा? जब फ्री मिल लो, खाए रह सकते हो। मंगा, चाय चलो, हम मंगा बताओ ले। चाय मंगवा ली? हाँ, चाय मंगवा ले। थका दे, चाहिए मंगवा ली। कौन वाला चाहिए? चंदा, सुन भाई। हाँ। खाए पिए का अगर चाय पी लीजिए, मजा आ गया। पीला। इन्हें यार समझ में ना आवे कौन चाहिए मंगाई में, 12 ठो लिखे हैं, 12 चाय। हमारा 8 नंबर फेवरेट है। 8 वाला मंगा ली? 8 वाला मंगा ले। चला तो 8 ना मंगावा यार। काहे? अरे, कहाँ फेवरेट है, सब पी है। अरे यार, कहाँ आए हैं, पहले ही बतावा। चला मंगवा ले, 8 नंबर। 8 नंबर मंगावा। चला। हाँ। कै मंगवाई, तीन मंगवा लिए हमने सब। हैं? तीन थे। आओ, मालिक हुआ लखत तो पिए तो ना। अरे मालिक, छोड़ा, मालिक रोज हीरा था, रोज पिया था, उनका यार, यार, दोस्त छोड़ा। ला भैया, तीन चाय लावा। ना, तीन चाय। चाहिए, एक को पिया देवे ना, खुश हो जाइए, रुपया लेंगे ना एक। अरे, अपन पियत रही है। यार, तीन चाय मंगवाओ, तीन चाय लाओ भैया। भैया, तीन चाय बुक कर दे, तीन चाय। पूरा मारा चार 11 प्लेट यो लड़की राजू। अरे लेकिन भैंसा है, चार डरबे करेंगे। लेकिन मजा आ गया खाए में ना। पूरा नहीं खाए नहीं। लेकिन एक काम करा, खा लिए, जल्दी चला, भाग चली घर। चला यार, घर वाले ये रख। हाँ, जल्दी चला। देखा, बचा रहे, फोड़ फाड़ डरबे का कुल। ना, गाँव देख पड़े। गांड देख पड़े। हाँ, चला, आओ, चला, चला। आ भाई, चलते हैं। चलते हैं, हाथ उथ मिला लो यार। और बढ़िया बा? बढ़िया बा ना? भाई, आवत जात रहा, ठीक है? कोनो ओके ना, ठीक है, ठीक है, अपने यार। ठीक भैया, ठीक, दवाई खा, टेंशन नहीं ठीक है, चलते भैया। ए, सुना, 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 यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ। का बा हो? साले गरीब आदमी पैसवा दे दे रे। ये अपने तो दोस्त है, पैसे मांगबे? दोस्ती अपने दरी पे, दुकानदारी अपने दरी पे। साले इतना चापे न मोटाया है। अरे आप कहाँ मोटाई है? 2 इंच दुबरा ये नसीब देखा जाए। तू वो तेरे हमारे दोस्त रहा, 2 इंच बैल ले आया। अरे ठीक है ना, वो सब तो हमारे दोस्त हैं। तो ठीक है, 420 रुपये बाबा। 420? जैसे रात में हमें क्यों दागे जाए को 420 बताओ। हाँ, काका जे हमारे दोस्त के आटे, चला खाई अच्छे से। कहो कुछ रख के पैसवा। लिया है का बाटे तू? घर से पहले से बताया होता, पैसे वैसे ले हुए तो यार, पैसे ले। हम सोचे हमरे दोस्त के का पैसे ले, पैसे तो मऊ ना लिए। का करा जाए? यार, पैसे वैसे ना भैया, कुछ काम हम करवा ले चाहे। जा वहाँ से। काम कर बे। हाँ। तो एक काम था, दो जने बर्तन माजा। हाँ। और ये तो पूरा क्लीन दे दे। पोछा मारे पड़े। हाँ। अरे दोस्त है, कुछ डिस्काउंट दे दे। अरे दोस्त है, इसलिए मतलब ना, दुई ठे छुट्टू सार लिया है अब। चला ना। जाए तो इसलिए जेन सारे कितना मजा आ गया। सार और जिन का, सार माज दे, पोछ दे, जाने? मारो ना, दोस्त भुला गया आवाज। यार दोस्त ना देख रे, राजू बर्तन मजवाओ दे यार, जानता का भाई। वो लाई ना? लाई ना, चाय तो सारी छोड़ दे। चलो, चले, हाँ, माँ जो के धरी यार, हम देख चल। जा, तोरे से माज का आवा, हम तब तक पोछा ओछा लगा दे। साँचो में गजबे तू कैलू सिंगार हो, आ गइल हमरा के तोहरे पर प्यार हो। ए हो, साँचो में गजबे तू कैलू सिंगार हो, आ गइल हमरा के तोहरे पर प्यार। साले फ्री में चापे आ रहे हैं। माजा जा बर्तन बतावा दिए भाई। माजा। इतना बर्तन माजे। अब मैं ये कबो ना लिया है खाया। धो धा दिया गया हो। अरे राजू बहुत माजे भाई। अरे राजू देखा था, बहु मेहनत करे, बहु पसीना भाई। हाँ, तो जाइए भेटाइए। ता तो बहुत हरामी सर। चला, अब तो मजवाइन ली ना, इनका ले चला बाहरवा, रेट पाइन ली है। चलो, एको दाम मिली है, वही बाहर लंगो बजरिया चला, हाँ, बताइए। बताइए इनका, सुधीर चला, हाँ, भाई, तू। जल्दी। चला यार। अरे, अरे, फिर आया है। आए, आए, जब बर्तन माजे था यार। आया, बर्तनों माजे जाए, फिर किया जाए। आवा लंगो बजरिया में आया, तब बताई तो का आया, आया बताई। गरीब आदमी, आ रहा फ्री में था, हमें मार रहा दूसरे लंगो बाजार में मिला साले, एक एक जने चापा बुज्जा हो गया बे वही। साले हरामी। बात ना, जाइए बाजार में मिल गई नहीं तो ना पीतल बरसाए देब ना, पीतल बिन के इनसे बड़ा होटल खोल लेबे। आज ना कि पूरे लम्हुआ इलाका के सबसे बड़ा होटल अपने रहे, फ्री में खियाओ भी यार दोस्त का। इतना पीतल बरसाए दे, मजाक में तू बिन के दो बोरा पीतल बिनबे, ऐसे बड़ा होटल खोल लेबे भाई। ए राजू, इनका नौकरी ड्यूटी रखा, देखे, नौकर रही। समझ ना पाओ तो अपने आप का ना, बर्तन मजवाए। खूब मेहनत करवाई इसने। हाँ। बहुत भले मेहनत करवाई, तू कहाँ रहे यार तू? अरे यार, हम जानते हैं दोस्त क्या देखे, ये कहा था हमार दोस्त है, फ्री में खिएंगे जा। मैं तो, हम तो कहा थे पहले जो भरोसा नहीं करा। हाँ, वो तो दोस्त है ना, जान रहे, देखे तो इतना बर्तन माजे हाथ तो हथवा तो कट गया। देखा था झलकवा। चला ठीक बाटे, अब जोन होई गए, होई गए, अब दोबारा सारे होटल खोलब, सारे इनका आई है तो बर्तन वर्तन मजवाई। बर्तन वर्तन एक इतना मारा देखा बताई, चला चल, चला, चल, चल। गाड़ी अच्छा ये बा। हाँ भाई।